लो भैया, ले ले, ले ले, ले ले, खा ले, खा ले, लाल लाल टमाटर, जो खाए बन जाए सिकंदर। अरे का हो बनवारी, टमाटर कई रुपया किलो? इतना धधकड़ से पूछत हा, जैसे अंबानी के रिश्तेदार हो, हाँ? आई यहाँ ऐसा रोब जमउबा, फिर चला जाबा घरे। अरे तोहरे लिए ये आलू बा, हाँ, 20 रुपया किलो लइ लेव और चले जाओ, समझो? ना ये मुरई के पाती रखी बा और गोभी के डंठल, ये भर लइ जाओ, चाहे अपना खाओ, चाहे अपने भैंसिया के खियाओ। लेकिन हमरे घरे तो भैंस बा नहीं। अरे तोहरे सथवा जौन रहा था। अरे यार, ए, जबान संभाल बात करो बनवारी भैया। अरे तू सब्जी बेचत हा, तो सब्जी के जौन ग्राहक आवत है, ग्राहक भगवान समान होते हैं, समझो? हाँ, हाँ, तो प्रेम से बात करो। अरे वो हमार मेहरारू है यार। अरे हम का तोहरे मेहरारू का कहेन? अरे तोहरे घरे भैंस नाहीं बा? नहीं यार, हमरे पड़ोसी बा। हाँ तो तोहार पड़ोसी के एकदम दांते काटी रोटी रहा तो, हाँ? आलू का भाव बा? 20 रुपया। अच्छा एक बात बताओ। का है बोलो? तू यहाँ भाव पूछे आवत है कि सब्जी ले आवत है, हाँ? झोरा ओरा लिहेन नहीं यहाँ। पन्नी में देव और का, पैसा तो लेत हो बराबर, पन्नी में देव, हम लइके जाब लटका के। ऐसा है, सरकार पन्नी बैन कर दिया, बंद कर दिया, समझो? हाँ, पन्नी में तो न मिली, झोरा में देबै। ऐसे कैसे बैन कर दिए? हाँ, खाली गरीबे के दुकान पे जौन है, हाँ, ओका प्रदूषण फैलावत है, अमीरन किहाँ नहीं, के बंद करे से? सरकार। कहाँ है सरकार? बुला सरकार को। अरे यार, ढेर के टपर टपर जिन करा, समझा कि ना? ले खोल ले, नहीं निकल आएंगे। तोका इतना चिंता बा ना, तो जा सरकार से सवाल जवाब करो। एक ठे हवलदार देख लेत ना तो मड़ई मोली आ जात है। हाँ, आ घरे मेहरारून कह दे कि अगर पूछी हमका, हाँ, कि झिंगुरी यहाँ का, तो बताई दे कि कहाँ है ससुरारी। हमेशा ससुरारी रहत हैं, कौनो दिन पकड़ी ना ले जाए सही हम ससुरारी में तोका खातिरदारी करही। अरे हम कहे सरकार के अगर इतना ही दिक्कत बाटे, परेशानी बाटे पन्नी से, हाँ, प्लास्टिक के थैली से, तो सीधा फैक्ट्री काहे नहीं बंद करो होते, हाँ? जे सब्जी बेचत बा खाली वही से काहे लेना देना बा, हाँ? देखो झिंगुरी प्रसाद, तोहका अगर सब्जी लेक होए तो लेव, हाँ, आ हियाँ जौन है राजनीति का अखाड़ा मत बनाओ, हियाँ से निकल लेव। वैसे हम तोहका सुझाव देत ही कि चला जा थाने में, अब बढ़िया से चार छह पन्ने का रिपोर्ट लिख के, अब पूरे गांव के साइन करवाए के, अंगूठा लगवाए के, लइ जा जमा कर देव। हाँ। ई सब हमरे बस के नाई बा। हाँ, तो पन्नी में ना मिली सब्जी, बस ले को ले, नहीं निकलो। तोहार सब्जी बेचे वालन के बहुत भाव बढ़ गवा बा। अरे यार, भाव हमार नहीं बढ़ा, टमाटर के बढ़ा बा। ए, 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 लौंडे, ए, फोटो काहे खींचता? फोटो काहे खींचता? अरे अंकल जी, आपका फोटो नहीं खींच रहा हूँ, हाँ? आप तो उजड़े चमन हो, हाँ? अगर कोई मक्खी बैठ जाए तो ऐसा लगे कि जैसे एयरपोर्ट पे कोई छोटा हवाई जहाज लैंड हुआ है। देखो, बदतमीजी से बतियाओ जिन, नहीं लतियाए देब। अरे अंकल जी, आप भी ना फालतू में बहस कर रहे हो। वो क्या हुआ, पर टमाटर बहुत महंगा है, तो उसी का फोटो खींच रहा हूँ, ताकि लंच में रोटी ऐसे देख देख के खा लूँ टमाटर को, समझे, फोटो में। अरे यार झिंगुरी, अड़ियल सांड की तरह का फू फू करत है, हाँ? तोहका कुछ लेक हो तो लेव, नहीं घरे जाओ, हाँ? कहो, तोहार भाव कैसे है? ए भैया, हमार भाव कुछ नाहीं बा, हम तो बुढ़ाई गए ही, हाँ, सब्जी बेचत ही, सब्जी का भाव पूछा तो बताई दी। झिंगुरी पगलाई गए हैं, बुढ़वा तो भाव पूछत है, हाँ? ले ला टमाटर, ले ला टमाटर। ए ठेला, ए, चल निकल, निकल यहाँ से। काहे, काहे, काहे? तोहार जमीन का? हाँ, लिखाई लिया, तोहार बाजार है? जब दुकान लगी बा तो दुकान के सोझे ठेली ठेला खड़ा होके नहीं बेच सकते हो। और बतावा, का देई तोहका? अरे गोर गोर गोरिया, लाल बा गलिया, जैसे लाल बा टमाटर। ए, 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 मुच्छर, चल निकल ठेला लेके, हाँ? हमरे बाजार में तो ये औरतन के छेड़त हा, बड़ी मार पड़ी। अरे तनी छेड़त नाही है, नी तारीफ करत है हमार। अच्छा, अबहीं हम कुछ कह देब तो घरे तक लंका लगाए देबो, हाँ? कि बनवारी जौन है गाँव के मेहरारुअन के जिए नहीं देता है, छेड़त है, ऐसा बा, वैसा बा। आ ई टमाटर वाला आए बा, ठेला वाला, हाँ? अरे हमार स्टाइल है टमाटर बेचे के। अरे तो हमारो टमाटर कम लाल ना है बे, तोहरे गाल से भी ज्यादा चमचमात बाटे टमाटर। का कहा? छेड़त है? चला घरे मोटका दीदी के बताई थी। अरे बाप रे, ये तो दाँव उल्टा पड़ गया, काहे हमरे साथे गलत होता? आ भैया, आ भैया, टमाटर, टमाटर, टमाटर। आ भैया, लाल, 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 लाल। अरे लाल किला से भी लाल है टमाटर, खाओ और बन जाओ सिकंदर। ए, ए ठेला, चल निकल इधर से, निकल, निकल। अरे भैया, बेचै देव। आवा, आवा मैडम जी, आवा, कितना देई? अरे भैया, टमाटर कैसे दियो? मात्र 120 रुपया किलो। कहो, इतना महंग बेचत हा, कहत हा मात्र 120 रुपया किलो, हाँ? ऐसे अच्छा तो हमार बनवारिन भैया हैं, हाँ? सामने बताए के झुलाए के एकदम काटत हन कि पतउ नहीं चलत। अगर 60 में लगावा तो 1 किलो दई दा। अगर तू भाव गिराए के बेचे, तोहू के तोड़ब, तोहार ठेला तोड़ डाउब, समझो कि नहीं? अरे ओकर मन भैया, हाँ, अगर ओकर परता खाए तो बेचे, हाँ, तोसे का मतलब? ए, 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 उजड़ चमन, ढेर के मत ज्ञान पेलो, समझो कि नहीं? हाँ, ई मंडी के कुछ नियम होत है, हाँ, समझो? केहू भाव तोड़ के, हाँ, नहीं बेच सकत, और हमरे दुकान के सामने तो बिल्कुल ही नहीं। पहले यहाँ से ठेला लेके नौ दो ग्यारह हो जाओ, हाँ, नहीं मैं तोड़ तार देबई, यहाँ हम ही बेचब। बतावा का दे, हाँ? सब्जी ले लो, अदरक, धनिया के पत्ती, मरचा एक बूक फ्री में देबई। हमका का फ्री में देबा? तोहका गजर पुन्ना के जर मिली उजड़े चमन। जब कस्टमर बा, बात करत है, हाँ, बीच में बोले जरूरी बा? तू सबसे पहिले ना आया है, हाँ, झिक झिक कह के गया है, हाँ? हमका झीका झौरी करे वाले लोगन पसंद नहीं बा। चल निकल उजड़े चमन, हाँ। अरे बनवारी, 1 किलो आलू दे दे, और ओकरे साथे जौन है अदरक दुई गांठ, एक बूक धनिया, एक बूक मरचा दे दो। एक मरचा तोड़ के तोहरे दुनो अखियां में पेल देब मही। हाँ, होइ जाई। जे टमाटर लेई, आलू लेई, हाँ, उहे के साथे मिली। तब तो हम ना ले पाउब, हम जात ही। बतावा, बतावा ललकऊ, का दे? अरे हम कुछ ले नहीं आए रहे, हम वैसे टहरे आए रहे। अरे तो का भा, पैसा ना ली हो तो लो, हाँ, आधा किलो टमाटर ले लो, 1 किलो आलू ले लो, हाँ, और का, धनिया मरचा फ्री देत ही, और का, अदरक दुई गांठ साथे, और का, करैला बा, भिंडी बा, नेनुआ बा, हाँ, कौनो सब्जी लेक हो तो ले लो, यह सीजन वाले सब्जी बा। हमका कटहर चाही। अरे खोजा ताड़ू हमेशा लमहर ये गोरी, खैबू का आज सब्जी में कटहर। हम तोहरे दुकानी पे आई ही, एन हमका छेड़त है, ई ठीक नाही बा। ले जा, ले जा साले ठेली ठेला। अरे बाप रे, हमार ठेलवा कहाँ गा? अब दूसरका लात पड़ी ना तोहरे पिछवाड़े में, तो तुहू जौन है कानपुर के आगे देखउबा। हाँ, अरैया। हाँ, बोला। का बोली? अरे टकला हो, तोहका ना, कहाँ गइन उन? अरे यार, तोहरे दुनो झगड़ा में चली गइन। तू यहाँ का आलू निकालत है? तो चक्का जब कुछ ना लेक बे, तू निकला। बनवरिया पागल हो गया बा, भागो।